अरे मम्मी, देखत है, केतना महंगा महंगा सामान देहे हैं खाली देखवरिये में। हाँ बिटिया, छह छह ठो तो साड़िये ले आए हैं, उहो बहिनी महंगी महंगी। हाँ माई, अहे देख, सोनवा वाला कंगनवा केतना मोट के बा। एतना महंग सोना बा माई, ई तो हमरी जान लाख 1.5 लाख से कम के ना होए। और का बिटिया, अब्बा एक ठो कीली लिए जा त 5-6 हजार में बतावत है सोनार, और एतना मोट कंगन त होबइ करे लाख 1.5 लाख के। अरे हमरी मैया हो मैया रे मोरे बप्पा, सोने का कंगनवा देहे बाय बुढ़िया। हे माई, यका देख, गटइया महकै हरवा और कनवा महकै झुमकवा। देखत है माई, केतना बढ़िया सेट बाय। हाँ बहिनी, फुरै बड़ा सुंदर बाटे, इहो बहुत महंग होए, प्योर सोने त देखात बा। हाँ माई, सोने त होबे करे, इहो माई 2-2.5 लाख से कम के ना होए। वो अंगुठिया कहाँ धरे बहिनी, जवन बूढ़ा देहे रहिन ही? अंगुठिया त हमरे अंगुरियम पहिराई देहे हइन माई, ई कौन हमरे अंगुरियम बा? ए बहिनी, अपने गाँव में जेतनी बिटियन के देखवारी भई बाटे, आज तकले कौनो बिटिया हीरे क अंगूठी नाई पाए हइन। ज्यादातर त वही चांदी वांदी क अंगूठी सगाई होइ जात है, और केउ केउ हइन जवन सोने क पाए हइन। और बिटिया केतना बढ़िया घरे रिश्ता देखे बा दखिनही अपने बिटियवा के, हीरा क अंगूठी लाइ के देहे हैं। सही कहत है माई, कोयला दीदी किस्मत त तेज हइये बाटे, एतना बड़े घरे जवन बियाह तय हुअत बा। अहि रे हमरी मैया हो मैया रे मोरे बप्पा। बतावा बहिनी, एतना सामान जब बुढ़िया देखा आई रही दई के चली गए, त सोचा बहिनी बियाहे में केतना जेवर दे। ये बहिनी, हमार बिटियावा त एकदम सोने से गरुआई लागे। कहो, ई बतावा बहिनी, देखवारी हमरे बिटियावा के रही, त कुल सामानवा हमरे जीजी के बिटियावा काहे लिए? चला थई हम मांग लिया बहिनी, हाँ नाही त। सपना बिट्टी, ए सपना बिट्टी, देख लिहू सामानवा, लावा दिया, लावा दिया, लइ जाई अब धइ आई पेटिया में। काव कही चाची? ए बहिनी, हम ई कहत हई कि सामानवा जवन हमरे बिट्टी के बूढ़ा दई के गई हई, ओका कुल देख लिहे हुआ त लावा अब दिया लइ जाई धई दी। सोना चांदी ऐसे बहिरे नाई रखा जात है। हाँ, लावा दिया बहिनी, अब लइ जाई पेटी में धरी एका। त कहो चाची, ई कुल सामानवा त बूढ़ा हमका दई के गई हईन, त काहे तुहका दई दी? आहि रे मोरी मैया, अब दसा देखा बहिनी, देखवारी रही हमरे बिटिया के, मान थई हमार बिटियावा करिया बा, वही के मारे हम जीजी के बिटियावा के देखवाई दिहन है, त एकर का मतलब हुआ था कि हमरे बिटियावा के हकई ले आई है? अब त बहिनी हम समझ गए, एकर मन में लालच फैल गया बा। ई सोचत बा, इतना नीक नीक गहना मिला बा, इतनी नीक नीक साड़ी मिली बा, अब हम दीन कुल अपने धई ली। लेकिन बहिनी, हमरा नाव दखिनहा बा, हम अपने बिटिया का हक लइके रहब। ए सपना बिट्टी, ई कुल सामानवा तोहरे दीदी का हुए। हाँ, कोयला दीदी के। लावा, लइ जाई दई दी, वनहु अपन देख लिए, और पहिर पहिर चेक कइ लिए, ओकर बाद लइ जाई धई दी घरा में। लेकिन चाची, ई कुल सामानवा त हमका दई के गए हैं ई बूढ़ा, त काहे का हम दीदी के दई दी? अहि रे मोरी मैया, कहो जीजी, तू समझौतू काहे ना सपना बिट्टी का? अरे हे बहिनी, तोहार देखवारी नाई रही, हमरे बिटियवा के देखवारी रही, तो सामानवा तो कुल वही के भावा। ए जीजी, समझौतू काहे ना सपना बिटिया का? कह दिया कुल सामानवा दई दिए, ई हमरे बिटियवा का हुआ है। ए सपना बिटिया, तोहार चाची सही कहत हईन। का सही कहत हईन मम्मी? इहै बतिया बिट्टी कि कुल सामानवा तोहरे दीदी का हुआ है, कोयला दीदी का। अब वो करिया है, वही के मारा उनका केहू पसंद नाई करत रहा, वही के मारा तुमका देखावा गवा कि तौन कैसो कैसो बियाहवा तय होई जाए। अब सामानवा कुल पाए हो बहिनी तो दई दिया, वो नहीं का हुए, तोहार ना हुए। नहीं मम्मी, हम ना देबै। हाँ, हमका दई के गए हैं बूढ़ा, तो हम का जाने का करे, उनका दई दी। और केतना नीक नीक सामान बा, देखत है। भाई, हम साड़ी कहियो पहिरे नाही, अब की नाग पंचमी के दिने साड़ी पहिरब, एक साड़ी पंचमी के पहिरब, एक साड़ी रक्षाबंधन का पहिरब। साड़ी के साथे साथे बढ़िया गटई महका सेट, हाथे महका कंगन कुल पहिरब। नाही बिटिया, दूसरे के धन का अपन धन नाय कहा जात। ई तोहार ना हुए बिटिया, एका दई दिया। जब तोहार बियाह तय हुए, तब तोहार बूढ़ा दइहे, तब तू पहिरियो। हाँ, नाही तो, दई के तो गए हैं बूढ़ा हमहिन का, बतावत है। हम दियबू अब ना मम्मी, हाँ, हमें कुल सामान बहुत नीक लागत बा, हम दियब ना। गजब है उ सपना बिटिया, देखवारी रही हमरे बिटिया का, औ सामानवा तू लइ लेबू। हे चाची, बियाहवा में तो वैसे ढेर के सामान पइहे कोयला दीदी, कम से कम देखवरिया में हमें मिला बा, एका तो हमें लिए दिया। और का रे छोटकी, सोच, जब देखवारी में एतना सामान बुढ़िया देहे बा, तब बियाहवा में केतना दे? कोयली बिटिया तो वैसे ढेर कुल ले पाई जाए। अब इहउ सौकियानी बाटे, दिए नाई चाहती बा, त का जबरदस्ती करी? लेहे रहइ दिया, यहू के शौक बुताई जाए, यहू के ख्वाहिश पूरी होई जाए। देखा ही है, तिनची भा मदद कइके माई बिटिया कैसे हमका लूटत हईन। अरे त जिज्जी, छह छह साड़ी देहे हैं बूढ़ा, ओहमा से तीन साड़ी ये धइ लिए, तीन साड़ी हमरे बिटिया के दइ दिए। और सोनवा का हरवा जवन बा, चाहे हरवा लइ लिए, चाहे कंगनवा लइ लिए, एक ठो हमरे बिटिया के दइ दिए। अब अंगूठियो दइ दिए जवन पहिराए हैं ई बूढ़ा, अंगूठिया थोड़ो इनके हक बनत है। ए चाची, अंगूठी त हम एकदम न देबै, हमरे हाथे में एकदम फिट बैठी गई बा, अब हम ओका निकारब ना। हाँ, बाकी साड़ी अगर लिए होए, त एक साड़ी लइ जा, दइ दिहु कोयलो दीदी का। अब ना हार देबै, और ना कंगन देबै। एहे से चाची, बियाहवा में त खुदे कोयला दीदी खूब ढेर के गहना पइहैं, त का करबू यका कुल लइ जाए के? का करी बहिनी, गुस्सा त हमरे एतनी लागत बा ना कि अब्बे यही मन कहत बा कि इज्जत पानी कुल उतार ली जिज्जी के, जिज्जी के बिटियवो के। लेकिन अब का कही, हमारा गर्ज बा बहिनी, मजबूरी बा। एतना देखाई करान बहिनी, एतना देखाई करान, लेकिन हमरे बिटिया के देख के केहू शादी करे के तैयारे नाहीं होत रहा। कौनो खान एका देखायन त जाए के हमरे बिटिया के रिश्ता तय भवा। त बहिनी लइ जाए दिया, लइ जाए दिया, इहो पहिर ओढ़ि लिए। एकरी जाती हमरे बिटिया के किस्मत बदलत बा, त हमरे बिटिया के जाती इहो पहिर ओढ़ि लिए थोर बहुत। अच्छा ठीक बा सपना बिटिया, जब नाई दिए चाहती है त फिर रहइ दिया, रहइ दिया, तू कुली धइ लिया, अपन ओढ़ियो पहिरियो। लेकिन एक काम करियो बिटिया, जौने दिन बारात आए, वही दिन तू बहिरे निकरियो जिन, नाई कहा लबर लबर जाई बारात देखे लागी, लप से बियाह होत रहे हुआँ पहुँची जाई। अरे छोटकी, वहमा काव बाटे? आजकाल त दुपट्टा बांधे के फैशन बा। अगर निकरबो करे बिटिया हमार, त मुँह में दुपट्टा बांधे रहे। हाँ, कि दुपट्टा बांध के तबे निकरियो बियाहे के दिने। हाँ ए छोटकी, फोनवा किहे रही तो समधिन, अब परसउवे बरतियो लइके अइहैं। चला अब तैयारी वैयारी करा। अरे जीजी, तैयारिया त हम करती नहीं, चल के तुहू कुछ मदद करवाई लिया हमार, काहे से हमका कुछ अवगता त नाय, काव करी काव नाय। अच्छा ठीक बा, चला तू, अब्बे हम आवत हई। ए बिटिया, अब देख भाई हुआ त कुल साड़ी, कपड़ा और जेवर सब लइ जाए के पेटी में अच्छे से धई दिया, हम जाती तोहरे चाची खिया। हमरे त ई नाय समझे में आवत बा बहिनी कि देखवरिया हमार करवाए दीन हमार चाची, अब फटुइयो हमरे भेज दीन लड़िकवा के लगा। अब अगर बियहवा कोयला दीदी से होई जाए, वही जइहैं अपने ससुररिया, जब उनका देखे दुल्हवा, तब काव होए? अरे बहिनी, हमका लागत बा हमार चाची बवाले करइहैं। हाँ, एतना बड़ा धोखा केहू के दिए के नाय चाही। बहिनी, सबके आपन जिंदगी हुअत है, सबके आपन लाइफ हुअत है। जब मनई अपने हिसाब से शादी ब्याह करे चाहत बा, त काहे के जबरदस्ती धोखेबाजी करे? खैर, चला, छोड़ा, हटावा, हमसे कवन मतलब बाटे, है नहीं त। जैसे करत ही है, वैसे बाद में भोगबे करिहैं। अब हम कहा बहिनी, त हमार चाची फिर भड़क जइहैं हमरे ऊपर। वैसे बहिनी, हमहू यह सोचत हई कि हमरा ऐसन घरे बियाह होत त बढ़िया रहा। कोई परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते कंगना निशानी दे गया। हाँ, कोई परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते कंगना निशानी दे गया। अरे बड़की जीजी, चुनरिया एतना बढ़िया से ओढ़ाए देहे हो बिटिया के हमरे कि लागत ही नाई ना कि सपना बिटिया हुए कि कोयली हुए। अरे मझली, तै भले ना हमका समझती हो, लेकिन तुअर दुख दर्द सब हम समझी थी। हम जानत हई कि केतना तै परेशान है बिटिया के बियाहे के ताई। यही के मारा हमहू भरपूर कोशिश करत हई कि कौनो कमी ना होए पावे, कौनो हिसाब से लड़कवा वाले जाने ना पावे कि देखवरिया दूसरे बिटिया से भई बा और बियाहवा दूसरे बिटिया से हुअत बा। अरे मोर जीजी, जैसे अबले साथ दिहु, वैसे जीजी बिदैया ले साथ दइ दिया। तोहार ई एहसान हम कभौ न भुलाब। अरे चुप रह तू बहिनी, एहमा एहसान फहसान वाली कौन बात बाटे? अरे जैसे तोहार बिटिया, वैसे हमरो तो बिटिया हुए। का भौजी, इहे पंचायतिये करबू सब जनी कि भांवर परत बा का ठुगौनइयो गौबू? हाँ हो जीजी, गावा गावा, फेरा परत बाटे, कम से कम फेरवा वाली गौनइया त गावा। सातों बचन की लाज निभाना साजन जी, सातों बचन की लाज निभाना साजन जी। मैं तो आई हूँ छोड़ के घर परिवार, निभाना साजन जी। मैं तो छोड़ के आई हूँ घर परिवार, निभाना साजन जी। जरा झुक के चलो रघुबीर, मंडप मेरा छोटा है। जरा झुक के चलो रघुबीर, मंडप मेरा छोटा माई, तोरे समधियनवा वाले कवन कपड़ा पहिराए हैं तोरे पतोहिया का? वकै तो हाथ गोड़ कहूँ कुछ देखातै नाई ना कि कौने रंग मा बाय। अरे हे मौसी, पतोहिया हमार एतनी गोरहरी बा, एतनी गोरहरी बा कि एकदम जैसे दूध मा नहाए रहै। यही के मारे तो हमार समधिन वमधिन खूब नीक के तोपे हैं ओके हथवा गोड़वा। एस कपड़ा पहिराए हैं कि कहूँ देखातै नाई ना। नाई बहिनी, टोना ना लागी जाए। अच्छा, ई बात बा। और का मौसी, तोहरे पतोहिया खान हमार पतोहिया करिया कलूटी थोरउ बाटे। बहुत गोरहर पतोह हेरे है अपने बेटवा की ताई। अरे बहिनी, हमार बेटउवै जब करिया बा त पतोहिया काहे न करिया रहे? ए नहीं त। अब वैसे बहिनी, बेटउवा त तोहरउ सवरइ बाटे, लेकिन बहिनी अब रुपयवा बा तोहरे, यही के मारा बढ़िया बढ़िया क्रीम उरीम लगावा करत तोहार बेटउवा, तिनची सफाई ग बा, रुपयवा पुरहरे बा, घरउ दुआर तोहरे बा, गाड़ी घोड़ा खरीदे हउ चार पहिया। त भाई तुहे त मिलबइ करे गोरहर की पतोह। लिया बहिनी, सात फेरा पूर होइगा, विवाह संपन्न होइगा। चला ये विदाई उदाई तैयारी करा। चला बढ़िया बा दखिनहा बहिनी, बहुत अच्छा कहे हैं पंडित जी, जवन भोरवे के मुहूर्त निकाल दिहे हैं। हाँ जीजी, हम पंडित जी से कहि दिहे रहन पहिलवे कि बियाह वहरी खतम होए, वहरी तुरंते मुहूर्त निकाल दिहा पंडित जी, तौने एकदम भोरवे विदाई कराई दी। त चला बहिनी, दौरा वौरा निकाल दिया, सगुन वगुन अपन दइ दी, समधी लइके जाए धरे, ओकरे बाद और जौन सर सामान हुए सीधा पानी, उहो सब लदाई लिया जाए। आ यहरी तहुलक अचार धराई बराई होइ जाए, खिचड़ी उचड़ी खाई लिए दुल्हा, आ जल्दी से दिया उआ मिलाई के और फटाफट विदाई करवाई दिया जाए। रे जीजी, हमका कुछ अवगतबै नाय करत, चला तुही भीतरिया, तुही हाली हाली कुल कराई दिया। हम इहे सोचत हई जीजी, कौनो खान बिटियावा हमार अपने ससुररिया पहुँची जाए, इहे जान लिया हम गंगा नहाई ली। दखिनाही चिंता जिन कर, अब तो बियहवा होई गवा, अब जान लिया कौनो डरी नाई ना। अब बस इहे विदाई होई जाए, अपने घरे चली जाए बिटिया, जान लिया कौनो दिक्कत होए ना। अरे जीजी, इहे तो हम चाहत हई, कौनो खान हमार बिटियावा अपने ससुररिया में बसी जात, त जान लिया जीजी हमार जिंदगी सफल होई जात। जान लिया जीजी, यही बिटिया के पीछे हम बहुत मुसीबत झेले हई। एक ठो दुई ठो नाई जीजी, 50-60 देखुआरा आए हैं, लेकिन एक्को हमरे बिटिया के पसंद नाई कई के गए। तो कहा जीजी, तू ही एहसान कई दिहु, अपने बिटिया के देखुआई दिहु, तो जान लिया हमरे बिटिया के बियाह होइगा। नाई हम तो अबहीं तक ऐसे झंखते झुरात रही। अब जीजी, यह भगवान से प्रार्थना बा कि जैसे हमरे बिटिया के बियाह संपन्न करवाई दिहा, वैसे हमार बिटिया अपने ससुररिया में अच्छे से रह पाई जाए, आगे कौनो दिक्कत न हुए भगवान। ये चुप रहो दखिनाही, चुप रहो। अब्बे समधिन अमधिन सुन लइहैं त काव कहिहैं। चुप रहा बहिनी, रोवा वोवा जिन। डौरा वौरा निकारा और बिटिया के विदाई करावा। कुशल मंगल से बिटिया अपने ससुरे पहुँच जाए बहिनी, अपने सब छुट्टी पाई। हाँ जीजी, चला विदा करा इनका बा जीजी, एक दिन बिटिया बा जाबे करे छोड़ के, चला विदा कई दी। अरे मोरी बिटिया, अरे मोरी रनिया, छोड़ी के चली जाती बाटी बिटिया। अरे मोरी माई, अरे मोरी मैया, अरे मोरी बिटिया, तोहरी रे जाती बहुत ससतिया झेले बाटी रे मोरी रनिया। जिन रोवा दखिनाही, जिन रोवा, तहीं ना अपन बिटिया विदा करत है, सब अपन बिटिया एक दिन विदा करत है। ज्यादा रोवा ना, ना जितने तैं रोबी उतने इहौ रोए। और देखती नहीं है, घाम हुआ तो बाटे, और ई घाम में रोए गाए ज्यादा तो मूड़ पिराई लागे। वैसे एकरे चक्कर आवत है, गाड़ी वाड़ी में बैठे अब उल्टी पलटी होए लागे, उहो जहमती होए। और जानती नहीं है उ समस्या है आपन, मुँह खोले के नाई न बेचारी का। अब बिटिया के अपने समझावा, जाए अच्छे से रहे, अपन अच्छे से करे खाए, अच्छे से सबके सेवा पाती करे और खुशी मना के विदा करे। जा बिटिया जा, जा अब एतना दिन ले हमरे साथे रहो, अब जा अपने सास ससुर के सेवा करा। ए बहिनी, जैसे हियाँ 7-8 बजे ले सोवती रही, हुआँ 7-8 बजे ले ना सोई बहिनी, भिनौखा 4 बजे उठी जाई, उठ के घर का काम धंधा करी। अरे तो छोटकी, जब 4 बजे उठे के रहा तो पहिले ना दतिया डार दे हुआ तू अपने घरहिन। जब हियाँ सीखे रहा 4 बजे उठे, तबे ना हुआँ उठत। ए तो जीजी, ई नैहर हुए, और जहाँ जाती हैं उ ससुरार हुए। एक मारा तो हम इनका नाई ज्यादा टहलिया करे कहत रहन कि कम से कम नैहरवा में मौज कई लिए, फिर ससुररिया में जाए के करे इनका बाय। हाँ बहिनी, अपने माई का बात गांठी बांध ही लिहु। हियाँ चाहे जय बजे उठती रही हो, हुआँ जायु 4 बजे उठी जायु, भिनौखा काम धंधा कई लिहु और खाना पीना अच्छे से बनाई के अपने सास ससुर का सबका खाना पीना दे दिया किहु। के कुछ बोले वोले बहिनी तो झगड़ा ना करियो, डायरेक्टे हमरे लगे फोन लगायु। तोहरे बूढ़ा बुढ़ऊ से बात कइ लिया बाई। ठीक बा माई। ए बहिनी, यहरी कहूँ गाड़ी वाड़ी मुँह ना खोलियो, केतना दुल्हवा कहे। हाँ, जब अपने घरे पहुँचि जायो, तब वही लागे अपने कमरा में पहुँच जायो, तब वही लागे मुँह खोलियो। सबके सामने उहउ नाय। ए दीदी, जात हई तो भुलाए ना जायो हमका, फोनवा करा कियो हमरे मोबाइलिया पे। अरे हमार बहिनिया सपनी। चला भौजी, चला लइके चला, वह देखा बलावत हइन बूढ़ा। हमरी मैया हो, एक बूढ़ा तो यहीं आवती हैं। अरे हमरी मैया हो, ए हे सपनी, तैं का करे दुअरवा निकरि आए है? तैसे कहे रहन ना कि विदाई जबले होए ना जाए तबले तैं निकरे ना, लेकिन तैं माने नाय। देखा केतनी बढ़िया साड़ी पहिर के आई बाटे, टेंट पेंट होई के। जा त भीतरी जा, जा, हमरे सब जात है विदा कइ आउब। अबहीं निकरियो ना, जब बिटिया हमार विदा होइ जाए तबे निकरियो। अरे चाची, मुड़वा पचरवा धइ ली, चली हमहू विदा कइ आई दीदी का। भाई दुल्हवा देखे त चीन्ह ले तहिका, औ एकर बुढ़िया चीन्ह ले। रहे दिया बहिनी, तू जाए कहुआ, बना बनावा काम बिगाड़ि देबू। अच्छा ठीक बा चाची, जा फिर विदा कइ आवा तोहरे सब जनी। चल बहिनी चल, चला जीजी, चला गड़िया के लगा लइके चला हाली। ए समधिन जी, एतना देर काहे लगाए है? मुहूर्त बीता जात बा, जल्दी विदाई करा। अरे समधिन जी, बिटिया के विदाई हुए, टेम त लगबई करत है। बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है। बाबुल का ये घर बहना, कुछ दिन का ठिकाना है। बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है। बन के दुल्हन एक दिन तुझे पिया घर जाना है। मैया तेरे आंचल की मैं हूँ एक गुड़िया रे। ओ मैया तेरे आंचल की मैं हूँ एक गुड़िया रे। तूने मुझे जन्म दिया, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है? ओ मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है? अरे बिटिया, बस करा, अब रहइ दिया रोवइ का। हाँ, अपने घरे जाती है, का जंगले में नाहीं जाती है। अरे बहिनी, बिटिया का महतारी का माया अलग होत है। अब आपन घर परिवार छोड़ दिए हैं, महतारी बाप छोड़ दिए हैं, रोवइ लिए, का रोजे थोड़े रोवे का बाय। मैया पे क्या बीत रही, बेटी तू ये क्या जाने, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है। अरे समधिन जी, अब जिन रोवा, विदा करा बिटियावा, जैसे तू महतारी वैसे हमहू महतारी। चिंता जिन करा, तोहरे बिटियावा कौनो चीज कष्ट ना होए दिया बाई।